यस ससुरार रहे से अच्छा है आग लागे, बरि जाए सार, गउँवे ओराइ जाए। अब यस ससुरारी वालन के ऊपर चिर्री भहराए परे, दुपहरियन सारे खड़े बरि जाए, इनका ऐसी तैसी करौं। बताओ, यह मेर हमरे साथे धुरकुल्ली तिवारी के साथ इतना बड़ा अत्याचार, कहाँ हजम होई ई बात? ई बात बिल्कुल हजम होई भरक नाई है। हे, हे चिरौंजी लाल के दामाद, औकात भर बोले ना, चपनिया खींच के तोहरे हथवन धर दिया, और वो मार मार के तोहार सारी भूसी छूट जाई। हमार घर आग लागी, बर जाई त तोहरे लेके चाटब हम। आए हुआँ से नियाव चाटे, का होई गए तोरे साथ? आय, का होई गए? बोलबो कुछ? ए कबूतरा, खून एकदम खौलत है, खल, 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 खल। मरे पिट कोप के लागत, सामने से दूर होइ जाओ, नाहीं आज कतल लिखत है। हमरे हाथे कुछ अनर्थ होई कर रही, आज का बताए देते कि तुम निगाह सामने से दूर होइ जाओ। आज कुछ न बख्शब, एकदम बख्शक मूड में आइए ना ये तिवारी। ठीक है, ये अत्याचार बर्दाश्त के बाहर है और इसके लिए जवन हमसे हो पड़ेगा सब करूंगा हम। अरे धुरकुल्ली भैया, काहे एतना रिसिहा परा हो? अबहीं कल्हिया तो तू गाना वाना गावत बढ़िया सेंट वेंट लगाए के ससुरारी गए रहो, अब आज लौट के आए हम मरे रिस के, तोहरे लागे का भय? का होई ग, बोलो कुछ तब तो जान पाइब हमरे लोग, हाँ? कुछ न भय है काका, ई सार बवाली हइया है, जहिया सारे बियाह किया न तहिया हम झंखित है सारे, ये दुइनो परनिये तिर तिर घर बाजत है, रोज सबेरे संझा सारे सुख से पानी नाहीं पिए देते हैं। का होई गे रे, हाँ? का होई गाय? मने तुम्हें कुछ पता है बैरी गांड कौनी वरा, तू पगड़ा बांध के पूरे गांव भर में पंचायत छांटो लइ गयो, हमें बोर देव करे सारे भोजा छोर खिया। बताओ, हमें तोहरे सब न्याय बताओ। 10वाँ 11वाँ दफा आज हम ससुरारी गए रहन, आज तक कबहू उनके ससुर के सोझे 50 रुपया नाहीं निकला हमें दिए खत्ती। आज हमें 2000 के नोटवा दीन है। यालंग से दाम तू देबे न कियो, मांगत मांगत हम थक गए, लौटत में गाड़ी दग गई। उ 2000 के नोट कहूँ न भजावा काम ले, अब कुंटल भर के गाड़ी घेर्रावत घर तक आए न, बताओ ही। आय? यही गर्मी में हमार होलिया बैरन होई गए, गाड़ी खैंचत खैंचत। अब 2000 रुपयली के नोट ससुर हमें थमा दीन, अब बड़का ही झारे के मारा। यही नोटिया पहले दे देते, बड़े देनदाता बना रहे हुए सब। तब, आय, बताओ तू हमें। ए बप्पा, इन्हें समझाई लियो, बहुत ज्यादा ये बोलत बाटे। नहीं, अब भाई पता नहीं का करा रहा हम, ठीक है? ना, ना, बच्चा, तू चुप रहो थोड़ा देर। धुरकुल्ली दुलहिन, ते 2 मिनट चुप रहो, हमें समझाई दो पहले माजरा। तो 2000 के नोट तो खैर तुहें नाई दिए लायक रहा। अब बताओ, जैसे जब बंद होइगा जवन चीज, तवन काहे कहूँ चली? अब तुहूँ चिरौंजी बड़े यार लीचड़ मनई हो। जैसे लड़िका ससुरारी जात तो का कम से कम 100-200 रुपया दे दिए चाही तुहें। राहें बिराहें कहूँ कुछ दिक्कत होइ जाए, गाड़ी घोड़ा पंचर होइ जाए, कुछ तकलीफ होइ जाए, तो कम से कम ओका बनवा घरा पहुँच जाए। बताओ, रेगा होइ गए 16 किलोमीटर के भुइँ, जेका खींचे के पड़ जाए गाड़ी। अरे, तेकर तो भगवान मालिक हैं। तब तो कही काहे धुरकुल्ली के एतना रिस लाग है। तो भैया, यस है धुरकुल्ली, अब तब चला आयो कुल दुख संकट पार कई के, तो अब बोले खाली बवाल होई भैया। अब 2000 के नोटिया एकदम नाई बंद भय है, लइ जा बैंक में भजाए लियो, पूरा 2000 मिल जाई। बका खातिर तू काहे हिलत हो? 2000 तो पैबे किहो। नाही पेलई काका, एका सारे का 500 रुपया परौ देहे रहन अबहीं, 150 रुपया खाली बिया लइके आए साग भाजी के, बाकी 350 धरे रहा, सारी झूठे कहत है। 350 रुपया जौन दे रहन तौन का किस रे, हैं? बताओ, हमें घुमा दिया रात सुन नहीं कर तू, बिना जरूरत के बात करत हो, खाली सारी बवाल बझाए है और कुछ नहीं पेलई काका। मने देखो, यह का बतवात है, ससुरार गया हूँ, ससुरार है हमारी, हुआँ कलाकंद लइके जाना पड़ता है, और ना लइके जाओ तो यह बैठी है कि नहीं कबूतरा, ये जीव का खरस तक पैदा कर देती घर में। यही से कलाकंद खरीद लिया 300 रुपया का, 50 रुपया में गुटखा पान खा लिया, और का चाहत हो तू? हैं? मन ना घर पहुँच जाए इनके मारे पर बिना कुछ ले दे। अरे तब कलाकंदवा आधा किलो ले ले हो तो जब दमवा नाई रहा जेबिया महिया, तुहूँ यार धुरकुल्ली समझते हो हइये नाई। अब ओकरे बाद रिसिहा पर तो दुनिया भर। हाँ, अरे अब जैसे जतना रहा वतना ही काम करे के चाही। देखावा बाजी में देखो 16 किलोमीटर के कसरत कराए जा रही तुमसे सब। ना, ना काका, ई तो ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब, ना बर्दाश्त करब। और जब हमरे मोहारे अब कौनो मिला पहुँच गए, तो मारत मारत उनका खलरा ना निकाल लिहन, तो हमारा भी नाम धुरकुल्ली तिवारी नहीं है, बदल दूंगा नाम है ससुर। काहे मने वो सब खाद खाए हैं, उनके देहियन जांगर नाई है, हैं? तो मर बतवा खड़ा होई के देखिए, अब हम देखब, हाथ तो लगाओ, तार हाथ न कटवाए ली, तो हमरा ना कबूतरा नाई। अब यस है भैया धुरकुल्ली, हमार बात सुनो तू। जीभ जीभ से नाई हारत, ना जीभी में होत है हड्डी। तोहरे दुआ परानी के अगर कुछ मामला होए तो जाओ अपन घर मा निपटाओ सुलझाओ, मोहारे नाई ये कुल करे चाही। चार ठो पटीदार देखत हैं, वो सब यह कहिहैं मौज लेहैं तोहार, जैसे 2000 पाइबो तो किहो है। चुप्पे कागज पुर्जा उठाओ, जाओ बैंक मा भजाए लियो 2000 रुपया, लाओ अपन जौन तुहें करे के तवन करो। अब यका कुल बयामर किहे कौनो फायदा नाई है, खाली जगहंसाई है। वका तो बतइबे करब अपने पटीदरिया मा हित बंधु का कि बिदाई मा 2000 के नोट पाएन है सोझे सोझ। वका खत्ती काहे तू परेशान हो? पेलई काका, एक तरफा बात कहीं ना बतवाए, का बताए दे इधर। बस 2000 मा लागे आग बर जाए, जौन मौके पे कामे ना आवे सार। आयो है हमें बिना मतलब के तू बात बतावे। चला जाओ सब, हमारे पर से दूर हो जाओ भाई, हमारे एकदम खोपड़ी सनक रही है, कुछ सूझत नहीं है मेरे।